हुआँ बताई दिहन हम कि हम चनफुलरा से मोहब्बत करीत है, बेपनाह वाली मोहब्बत। तू हमरे साथे जबरदस्ती काहे करत हो कि मोटका के साथे रही? ये हमें हरगिज बर्दाश्त नाई है, इसीलिए मैं ये घर छोड़ के जा रहा हूँ परदेस, लौट कर कभी नहीं आऊंगा। यका जाने रहो, 100 बार से ज्यादा समझाए बहन हम कि चनफुलरा हमार पहली मोहब्बत हुए। हम उन्हें छोड़ के दूसरे के बारे में सपना में नहीं सोच सकी। तब काहे परिवार भर हमरे पीछे पड़ा हो? जवाब है तोरे पास एकर? शादी के बाद ई कुल करम करब गलत बात है भैया। मोटका से तहार बियाह भय बा, वका निभाओ। ऐसन करबो तो केउ पुछत्तर नाई हुई भैया। बियाह करे के राजी नाई हुई चनफुलरा के साथे। चनफुलरा काहे बदनाम करे में लाग हो? तू परिवार का सबसे बड़ा हो, परिवार का कुल इज्जत आबरू तोहरे हाथे में बाटे। काहे एकदम से अत्याचार करे में लपटियान हो? हम तुम्हें पहले बताए रहन कि चनफुलरा हमार पहली मोहब्बत हुए। पहली मोहब्बत के लिए मैं जान दे दूंगा, पहली मोहब्बत नहीं भूल पाऊंगा जिंदगी भर। तू ही तो हमार मोटका के साथे जबरदस्ती बियाह करवाए रहे हो है, हम नाई निभाई पाए उनके साथे। तू तो गजबे बहुरापन वाली बात किया हो बनवारी। तू एक दाई मोटका के साथे निभाव सोच तो लियो, का पता तोहार रिश्ता नीक से निभई जाए, का पता लल्लन टाप निभुक जाए। मेहरारू के आगे सब प्यार मोहब्बत भूल जाबो भैया। इतना जल्दी कौनो फैसला नाई कीन जात, धीरज धरे के चाही हो। हाँ बनवारी, खेलावन काका बिल्कुल सही कहत हैं। के जाने चनफुलरा ज्यादा तोहार रिश्तवा नीक निभई जाए। तो आज गलत फैसला ले लियो तो तोहरे पछताने नाई वराई। आज पुरान कहावत रही, आपन सॉफ्टवेयर नए जुग जमाना के हिसाब से अपडेट कई लियो, तब बतुआओ। मैंने चनफुलरा का नाम अपने छाती पे लिखवा के घूम रहा हूँ सब जगह। 5 साल से उनके लिए इतना मार दंगा भय है, कौनो मंदिर मस्जिद नाई बचा कि मत्था न टेकेन। साथे जिए मरे कसम खाए हन। ये कुल कौनो मामूली बात समझे हो तोहरे सब? अहमियत नाई हुआ तो जानियो। अरे जौन तू खर्च कियो ओकरे बदले में तू घूम्यो टहर्यो, फोटो फाटा खिंचवायो, रील बनायो, वही तरह संतोष कई दियो। तू अपने दादा तो दाम खर्च किया हो, जब उन्हें कौनो तकलीफ नाई है तो तोहार काहे छाती फाटत है? सही बात है बनवारी, हमें कौनो दिक्कत नाई है। जौन तू खर्च किहो, उ गए समझो। हाँ, नाई तो कुछ समझे के तैयारे नाई हो तू। भैया, जौन बिहावा तहार भय बाय ना, ओका निभावे के सोचो। तोहार बाप इतना अरमान से तोहार बियाह कीन, इतना खर्चा पानी कीन, ओका तू मिट्टी में मिलावे के सोचत हो। यस नाई कीन जात भैया। 51,000 तिलक पाए हो, मोटरसाइकिल, सीकर, अंगूठी कुल पा हो मने। इतना कुल करे के बाद में अपन मेहरुआ तू छोड़ के चला जाबो? जो अगर तोहार चनफुलरा से बियाह होई गए होत, तो इतना दहेज तू ना पाए होत्यो, अको तिरिनिया ना पौत्यो। तो यही मोहब्बत के चक्कर में जिंदगी भर रोइबो। समझे के तैयारे नाई हो तू, गलत कदम उठावे के तैयार हो। बुद्धि विवेक से काम करे के चाही। मने ये पर गुलामी वाला चैप्टर नाई लागू हुअत। बियाह किया हो तो प्रेम मोहब्बत से निभाओ, चाहे जैसे बियाह करबो तो गुलामी करही के परी। एकर कौनो उपाय नाई है भैया। दादा माई के पसंद से बियाह करे एक्के फायदा रहत है, जैसे मेहरारू ढेर मरकही मिल जाए, मारे कूचे, फादिल परेशान करे तो वही माई दादा के मुड़े थोप दियो। खाली इतने फर्क रहत है और कौनो विशेष फर्क नाई रहत। यही कही तो मंगरू भैया तोहार बाप हुए, तोहार बुरा नाई सोचिहैं, का समझा करो। तोहरे सब हमें इतना समझावत है तो हम मान जाइत है। अगर ये रिश्ता नाई नीक के निभान, तो हम घर छोड़ कर चला जाब फटाक से। हम आइब नाई दोबारा लौट के। तू दुई माया के फेर में ना पड़ो बहुरहा राम, नाई तो दूनो से हाथ धोए लेबो, यक्को हाथे न लागी, मारा अलगट्टे से जाबो। हाँ गहाय देखे दाखे सब सधे, यही से एक्के बगुल अब ध्यान लगावे के चाही एकदम से। ठीक बा काका, तू इतना नीक का समझाई दिहो कि बात एकदम हमरे खोपड़ाई में घुसी गए। हम उहे करब जौन हमरे दादा कहिहैं। मंगरू, तू काहे बहुत ढेर मुस्कियान बाज हो यार? यही लागे घरे पहुँचो, बनवारी आपन शादी निभावे तैयार होइ गए हैं। भैया बाबू लोग, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके तनी बताओ, और वीडियो पसंद आई हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ दियो।